गाड़ी में तेल नहीं था तो साफ साफ बता देना चाहिए था। क्या जरूरत थी हमें गाड़ी मंगनी देने की? तो बेटा, हम भी तुमसे कम हरामी नहीं हैं। 5000 का चालान करवा दिए हैं गाड़ी का, भरते रहना आराम से। दिलवा ले गईले राजा जी बोतल में भर के। बहुत खराब जमाना आइ गए है, जेकर शकल देख के भैंस खूंटा तूर के भाग जाए, वनहू गावत हिन, दिलवा ले गईले राजा जी बोतल में भर के। आई जाओ बड़े जने, तुम्हें देख नाहीं पायन, जबान से निकर गए तब का करी? यहाँ से निकल लेव दखिनहा, बहुत जरूरी फोन आइ गए है हमार। आई जाओ बड़े जने, तू तो टेढ़े बोलत हो, हम तोहार फोन सुने आयन है। हेलो, हाँ, हाँ, बनवारी बोलित है, बोला जाए। इस गाने को अपनी कॉलर ट्यून बनाने के लिए 1 दबाएं। अरे बाप रे बाप, हम तो डराइ गए रहन, ई कौन कॉलर ट्यून हुए? इस गाने को अपनी कॉलर ट्यून बनाने के लिए 2 दबाएं। अरे भैया, ई कॉलर ट्यून सुनावत हो कि धमकी देत हो? इस गाने को अपनी कॉलर ट्यून बनाने के लिए 3 दबाएं। हाँ हाँ, ई गाना बढ़िया है, 3 दबाई दीत है। बहुत बदतमीज हो आप, यही सब गाना अपनी कॉलर ट्यून पे लगाते हो। देखो, जरा न देवाओ, नहीं मोबाइल में घुस के मारब। हमार नाव है बनवारी, रहित है गोंडा जिला, गांव खरही भारी। पहले तो डराते हो, उसके बाद बढ़िया बढ़िया गाना सुनाते हो, उसे जब हम लोड करना चाहें तब फिर तुम गरियाते हो। अपना एड्रेस बताने के लिए धन्यवाद। यम्मे धन्यवाद के कौन बात है? अगर आप बदतमीजी से पेश आएंगे तो आपके यहाँ हम पहुँचकर आपकी अच्छी तरह से कुटाई करेंगे। अरे बाप रे बाप, ये तो गलती कइ दिहन हम। बहुत बढ़िया झमड़ा लगाए है भैया। कोहड़ा लौकी कुल बोए है लागत है। ठीक है भाई भैया, बोए रहा, तोहरे सब बोए रहत हो, यही के नाता तो हम नाहीं बोइत है। घर से डिब्बा लइके निकरो, मैदान करे के बहाना, चार छह ठो तूर के लुंगी में लपेट के घरे चला जाओ। हाँ, जब तक बौरहा लोग जिंदा हैं, होशियार खाए बिना नाहीं मरिहैं। इहो व्यापार बढ़िया है, नंबर 1 के। हाँ, चाहे जेकरे खेते में हाँक दियो, चर लियन, लइ जाए के बांध दियो। ऐसे एक्कै महीना चरावो, हाँ, ओकरे बाद मोटाए गदगद होइ जइहैं, बेच लियो 8-8 हजार के। अब यह देखो, ई राह हुए, पता ही नहीं चलत है कि राह हुए कि नाला हुए। का भा बनवारी भैया, काहे गुस्सात हव? देखत है, देखत है सारे सुखवा, जाए लायक है? बगली बगली पाट लिहैं, राही में पानी भरा रही। तो बनवारी भैया केउ का करे, वहरिया तोहार खेतवा हुए, और यहरिया निरहू भैया का है, और हो अगवा जाए के छेदी काका के हुए, तो बताओ केउ का करे? अरे तब कौनो बात नाहीं है यार, यतना पानी कुछो नाहीं हुए हो। अब तेलवा खतम होइ गए है, नहीं बैठ लीत निबुक जाइत, हाँ, गोड़े में कनई लागत। का भय बनवारी भैया, अब अपने दाई कुछो नाहीं बोलबो? पूरा गांव परेशान है, आवे जाए में इतनी दिक्कत हुआ थी, और तोहरन के बिलगात नाहीं है कि दूनों ओर काट दी, पानी बहि जाए, रोड आवे जाए लायक होइ जाए। तुम साले बहुत बड़े धर्मात्मा विद्वान बनते हो। अब यका सारे का कौनो चूरन देख परी। मैं तो सोच रहा था साले तुम्हारी शादी चमेलिया से करा दूं, लेकिन तुम साले हो एकदम निठल्ले। अब तो साले तुम्हें देखकर हमें गुस्सा आ रहा है, मन कर रहा है कि टेटुआ दबा दूं, तुम्हारा प्राण निकल जाए यहीं। अरे बनवारी भैया, तू तो गुस्साइ गयो यार। अब हम ऐसा ही कहत रहन, आवे जाए ससुर लोग चाहे धंस जाए। हाँ, मने हमार हित हुओ तू कि वह सब ससुर गांव भर हित हुए। लाओ हम निपकाइ दी, काहे परेशान हुअत हो? हाँ। आई गयो लाइन पे ससुरऊ। ई बताओ सुखे, खाना पानी बनाए लेत हौ? अब बनवारी भैया केउ नाई है तो खाना पानी तो हमही के बनावे के परत है, जनते हो। ई बताओ, गोड़ हाथ मूड़ मीज लेत हौ? हाँ, मीज लीत है। तो ठीक बा, तब चमेली से बात करीत है, लेकिन एक ठो कमी है ओकरे में। अरे बनवारी भैया, कराई देते कौनो मेर हमार ना, अरे तो जिंदगी भर हम तोहार गुलामी करीत। हाँ, और ऊ लूल लंगड़ कानी खोदर चाहे जस रहत, खाली जिंदगी भर रहत, हम करे के लिए तैयार हन। अरे, अरे बड़के बप्पा, गजब होई गए। का भा भैया, का भा? अरे बड़के बप्पा, गजब होई गए, गजब होई गए बड़के बप्पा। देख भाई, साफ साफ बताओ, दिमाग ना खराब कर, गोल गोल घुमाओ ना। अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, 50 रुपया दियो तब बताई। ले हले, अब बताओ। कुछ नहीं बड़के बप्पा, वस मांगित तो तू देते हो ना, यही के नाता बहुत हड़बड़ी में मांगेन है। फुलगेना हमसे रिसियान रही, तो चाट चाउमीन फुल्की के उनके जवन है डिमांड रहा, तो हमरे पास पैसा रहा नहीं, तो हम कहन ऐसे बढ़िया आइडिया और कुछ है नहीं। चलित है बड़के बप्पा, राम राम, चौराहे पे मिला जाई संझा के। साला, इंसानियत तो बची ही नहीं है लोगों में। बड़ी ही मुश्किल से मोटकी की गैर मौजूदगी में मैंने एक बोरा गेहूं चोरी किया। वो ले जाकर मैं चौराहे पर 450 रुपए में बेच दिया, 50 कलुए ले लिया, बचा है 400, उसमें से 249 का रिचार्ज कराना है। तोहरे तो मोबाइलिया ही नाई है। मैं पुरबहा की बात कर रहा हूँ। अगर मैंने ऐसा नहीं किया तो महारानी नाराज हो जाएंगी। के, भौजी? मैं पुरबहा की बात कर रहा हूँ। बहुत लगाव है उनसे बनवारी भैया। क्या करूँ सुखे, उसी के सहारे तो मैं जी रहा हूँ। मोटकी को मैं कैसे झेल रहा हूँ, तुम क्या समझोगे? उसके बचपन का फोटो देखो, दिल थाम कर देखना, हार्ट अटैक आ सकता है। बड़ी ही मुश्किल से मैं उसके साथ एक एक पल काट रहा हूँ। इससे अच्छा तो हमें तिहाड़ जेल नजर आता है। दहिजरुक पुतऊ नहीं के। अरे, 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 झिनकुक अम्मा, यह हम जात रहेन कहे कि हमरे झिनकुक अम्मा में केउ लगबे नहीं करिहैं। तू ही यस है कि हम्मे सिरज लायू, नाई हम बहि बिलाई गए होतेन। तोहार आदत न सुधरा है न सुधरी। जैसे कुकरक पूँछ भौजी, कब्बो न सीधा भय है न सीधा होई। तुमसे तो साले हम बाद में निपटेंगे। तू हम्मे गरियावत हो भुनुन भुनुन दहिजरुक पुतऊ? नहीं, मैं तो तुम्हारी बड़ाई कर रहा था। वो तो हम सुनेन है, अपने कनवे सुनेन है। हुए चाहे जौन भौजी, जब तू बनवारी भैया का बेइज्जत करत हो ना, हम्मे बहुत खुशी हुअत है। यह हम्मे चमेली का नाव दइ दइ यह हम्मे बझाए हैं, जवन काम हुअत है तवन हमसे कराए लेत हैं कि चलो चमेली से तोहार सेटिंग कराए दियब, तोहार बियाह कराए दियब। और हम पता लगावत लगावत एक दिन गयन, दिन भर अकाज किहन, घरे पहुँचन, कहियन चमेली कहाँ हिन? कहिन कि चमेली पढ़े गइन है। हम 3-4 घंटा इंतजार किहन, जब उ पढ़ के लौटा, तब हम्मे पता चला कि ई लड़की नाई लड़का हुए, बनवारी भैया हम्मे चूतिया बनावत हैं। कहो तू सुखे भैया काहे ब्लैकमेल करत हौ? ब्लैकमेल नहीं, ब्लैकमेल कहा जात है। तू हमरे हर बात में ऐब निकारत हौ। अरे झिनकुक अम्मा, गलती होइ गई, तू जवन कहा थी उहै सही है। हाँ, अब सही है। छोड़ दो झिनकुक अम्मा, अब ऐसी गलती नहीं करूंगा। एकर मतलब यस गलती नाई करिहैं भौजी, अब ये दूसर मेर गलती करिहैं। तुम साले काहे हमें बागी बनाने पे तुले हो? जिस दिन मैं बागी बना साले, तुम्हारी खोपड़ी पे पहले गोली मारूंगा। देखो भौजी, अबहीं ये माने नाई है, अबहीं हम्मे धमकी दियत हैं। धमकी नहीं, ये मेरा वादा है साले, लाओ लिख कर दे दूं। ई बताओ सुखे भैया, कवन तोहार मेढ़ी काटे हैं, खेत जोते हैं? तुम्हारी चापलूसी ने इसे बचा रखा है, नहीं अब तक तो मैं इसे कब तक खत्म कर देता। छोड़ दियो भौजी, छोड़ दियो इन्हें, दुनिया सुधर जाई लेकिन ये नाई सुधरिहैं। देखो, देखो सुखे भैया का बड़प्पन, इतना उनके पीछे पड़ा रहत हो तू, लेकिन तब्बो कहत है छोड़ दियो, छोड़ दियो भैया का। बड़की अम्मा, मामा आए हैं घरा। अच्छा ठीक है, चलित है। कवन वाले मामा हुए तोरे रे कलुआ? बे बड़के बप्पा, केहू नाई आए वाए है, तू मारा जात रहो तो हम कहन लाओ बचाए दी। हाँ, 50 रुपया अबहीं किहे दिहो रहा। चलो कम से कम 100-50 खात हो, लेकिन इतना ख्याल तो राखत हो।